सब भैया और बहिनी हरन का राजू पांडे बहेलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार एक नई कविता के साथ आप सबके स्वागत करत ही। ई कविता वह समय लिखिन जब कोरोना के शुरुआती चरण के लॉकडाउन चलत रहन है, लोग परेशान रहे हैं और वही बीचे में कुछ मौका पाए के लोग पैदले आपन देश परदेश से भागत रहे हैं, अपने गांव की तरफ भागत रहे हैं। तो कविता पे ध्यान देत जाएं। जे भाग लिहिस ते भाग लिहिस, जे फंसा हुआँ ते रोवत है। जे भाग लिहिस ते भाग लिहिस, जे फंसा हुआँ ते रोवत है। चिरई सुग्गा हिस खात है और कुकुर निंदिया सोवत है। खड़बड़ खड़बड़ बर्तन बाजे और चरर मरर खटिया हिले। भैया, वही बीचे मा भगवानों के अलगे माया चलत रही ही। भूकंप के झटका दिल्ली मा बीचे बीचे आवत रहे। ई दिल्ली के घटना पे ई कविता बाटे। खड़बड़ खड़बड़ बर्तन बाजे और चरर मरर खटिया हिले। अब ऐसिहों ना बचबे कैसो, यमराज लेहि सोझे लीले। दाढ़ी वालेन से डेर लागे, जमाती के वह समय खूब जोर पे रहन है। दाढ़ी वालेन से डेर लागे, कोरोना आए डेरान ही। कही रामधे तू सच माना, खटिया तरे लुकान ही। कही रामधे तू सच माना, खटिया तरे लुकान ही। हैया गाड़े कोरोना से कुल कारबार सब छूटि गवा। संगी साथी सब निसर लेहे, हमही खाली हियाँ छूटि गवा। जो खड़भड़ान दुपहरिया मा, दुपहरिया मा जब भूकंप आवा, जो खड़भड़ान दुपहरिया मा, तो हकबकाई के हम जागे। भुइडोल आइगा हो जानो, फिर खटपटाई के हम भागे। कुछ देर मा फिर जो सुधि आने, कुछ बात परी हमरे काने। बगली के बुढ़वा खोंखी रहा, भाला बल्लम हिस चोंकी रहा। हे भाई कोरोना बाद आबे, तबे खेखारी के ई थूका। जोने डेर हम लुकान परा रहे, वही चाँप दिस हमें भा धोखा। बड़े असमंजस मा भा परान, अब कौनी विद्या बचे जान। भितरे बहिरी कुल काल काल, अब हमरो जियरा भा हलाल। करी हाथ जोर बिनती तोहार, मोर जीव बचाओ मोर नंदलाल, मोर जीव बचाओ मोर नंदलाल। तो भैया, आप सबका ई कविता कैस लागी है? ई कोरोना के समय मा लिखी कविता अट्टे, थोड़ा विलंब से आप सब तक पहुँचत है, के लिए क्षमा चाहत ही। ई चैनल देर से बनाए तो देर से आप तक पहुँचाए पावत ही। जे फेसबुक से हमसे जुड़ा है, राजू पांडे बहलियापुर नाम से है, ऊपर वही जानत है, उनके बीचे में ई समय से कविता पहुँची रही। आपका पसंद आवत यह कविता तो लाइक करिहैं, चैनल का हमरे सब्सक्राइबर बढ़वावत जा, जे केहू केहे आहा और जने का एके लिए प्रेरित करा, जौन अवधी कविता के गूंज हर एक अवधी प्रेमी तक पहुँचत रहा है, देश परदेश तक पहुँचत रहा है। यही के साथ सबका दिन मंगलमय हो कामना। जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।